है दहिजरा क पुतवा आज। बताओ हाल, ना हम बनाई ली ना अपने हाथे से सचर ली, तो कुछ मिले नाहीं वाला है खाए पिए का। तीन का तीन पतुआ ही, तीनों का राज के मुँह ही। कौनो नाहीं सोचती हमरे बारे में कि लाओ बुढ़िया के चाय पानी तो दे दी, पी खाई लिए, कुछ नाहीं तनी पेटवा म तीहा तो होई जाए, लेकिन कौनो सोचे वाली नाहीं भतार काटिन हमरे बारे में। अरे दादी, का करत हिउ? यह कल्लू बाऊ, चूल्हा फूकी थे, यह कुल हमरे करमवा में लिखा है, वह करी था और का। काहे दादी तू चूल्हा फूकत हिउ आज? और सभे कहाँ हिन? दखिनहा अम्मा, बड़की अम्मा सब कहाँ हइन? अरे बाऊ का बताई, उखड़ परी तीनों मिलिन, उखड़ परी, देखाई नाहीं पड़ी कहाँ ही कहाँ नाहीं ही। कौनो देखाई पड़े तब तो कही कि बहिनी चाहवा बनाई दे या भल कुछ दे दे हम पी खाई ली। कौनो देखाइया नाहीं पड़ी तो सोचन चली अपने चाहवा धई के अब बनाई के पी ली। ये ललकी दखिनहिया, जल्दी कराओ, ना देर होई जाई मार्केटिया करे में, ना कुछ ना मिली, जन ही देर लगाई हूँ धई के। ई तीनों जनी किया हुआ दादी? हाँ, हाँ, बड़की जीजी चलित है। मने जीजी इतना सौकेरे जावा जाता तब्बो कहत हूँ कि देर होई जाई। कौन मेर के जीजी देर होई जाई? अबे तो दुकानियो नाहीं खुला हुई। किया हुआ रे कलुआ? अरे दादी, चीन तो हमहू नाहीं पाएन। तनी पिछवा मुड़ के देखा तो किया हुआ? पिछवा मुड़ के देखी। ई कवन हुआ रे? का बूढ़ा, इतना जल्दी अपने तीनों पतोहियन का भुलाए गई तू? अरे बड़की जीजी, का बात करत हिउ? जब दिन भर हमन का मूड़ी पर सवार रहत है, तो इतना जल्दी हमन का भुलाए जाई? इम्पॉसिबल। हाँ बड़की जीजी, इम्पॉसिबल। अरे वाह, दखिनाही का अंग्रेजी बोलत है रे ते। Thank you, thank you ललका जीजी, thank you. ए भतरा काटिन, ए बदमाशवा पतुरिया पिटिया, ई कौन बाना तोरे बनाए हिउ रे? कौन बाना बनाए हिउ तोरे? मने कुल शरम लिहाज धोए धाए पी गई हो का? हैं? नैन के तारा यस गिर गा तोरन का? शरम नाहीं लागी, कौन नियर के कपड़ा कुल लत्ता लित्ती पहिर के चली आए हमरे सामने? हैं? कहाँ जात हिउ? कहाँ जात हिउ? कहाँ निकली तू ये जुनिया? वैसे आज तक कम हमरे बनवरिया के नौवा धसा हिउ, क्या चल दियो फिर से धसावे? हैं? का पहिरे हो भतार काटो लोग? ई का पहिरे हो? हमें बताओ पहले। दे दो हमें जवाब, तब जाओ कहूँ। का बूढ़ा का कहत हिउ? का जवाब मांगे लायक हिउ तू? का तुहे जवाब दे दी? का जवाब दे दी? आज तक तू अपने हाथे उठा के ठु लुगा ता हमें दिहू नाई कि ले रे मटकी पतोहिया हमार पहिर ले। उहे नीला नीला साड़ी पहिरत पहिरत गए रहन हमहू कचाए। त अभी फलानी नीला साड़ी नाई पहिरी है, अब बहुत होई गए, अब नाई पहिरब त नाई पहिरब, बस। उही से आज से जौन हमार मन कही तौन पहिरब ओढ़ब। उही से हम अ ललकी अ दखिनाही तीनों मिली जाई था शॉपिंग कराए, जींस पैंट कुल खरीदे, टॉप वॉप। तब देख लेव बूढ़ा, हमरे सबके बीच में बोले कोशिश ना करियो। जौन मर्जी चाहे तौन हमरे सब पहिरा जाई, ओढ़ा जाई, घूमा जाई, टहरा जाई और खावा जाई मियन मियर का। ज्यादा बोले का जरूरत ना करियो, ना अघाए जाबू बूढ़ा, अघाए जाबू। हाँ। हाय रे बाप रे बाप, यस तर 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 जवनिया चले राख रे तोर मटकन्नी, आ? यस जवनिया चलाए लागे ते, कुतुन्नी यस। कहाँ बाय कैचिया, कहाँ बाय लछपक दी जवनिया, सही होए जा फिर बोले का जरूरत ना पड़े तोरन का। ले आई का दादी हेर के कैचिया? अबे कलुआ दहिजरू पतऊ, मारे बस ही उछिन दहाई जाबो। ए, भागी जाओ, भागी जाओ, बस बताए दी था। बड़ा है कैची हेर के लावे वाले, जबान कुतरवई है हमन का, हैं? कलुआ तो कौनो गलत कहत नाई है घुघुटारव, कौनो गलत नाई कहत है। तो का नाई जाने रहन कि ई मेर का है। अरे मटकी, मटकी जौने का 10 परत का चर्बिया चढ़ा है, जींसिया पैंटिया पहिरे ही। उ ई मेर का निकरी तो ठीक है, निकल गई भाई, मन बढ़ी, नाई हाथ एक तरफे रह गई। लेकिन तो का नाई सोचे रहन कि तहु ई मेर का निकरी जाबे, नाई सोचे रहन हम। तो बैठे बैठे का करत हिउ बूढ़ा? सोच लेव ना कि हमार दखिनाही निकल गई। हाँ, हम निकल गए, निकल गए, हम ना रह पाए घुट घुट के, ना रह पाए, बहुत रहन। हमहू आजादी से जिया चाहित है, खावा पहिरा ओढ़ा चाहित है, घूमा चाहित है, टहरा चाहित है। एक तो मर्दे नाई है, परदेस भाग भाग में बैठा है, पता नहीं का करत है। थोपी थोपी पैसो नहीं, रुपयो नहीं हमन के हाथे पे पाटत है। और एक तो दूर दराज रहत है और नहीं नीक लागत है। तो ई से हमहू मन बनाए लिए हन कि बड़की जीजी और ललका जीजी के साथे रहबे आपन, खाब पियब घूमब टहरब नीक नीक, बस बहुत होइगा बंदिश। अभी फलानी बंदिश में नाई रही है, सुनी बूढ़ा। सुन लियाओ। तो सुनावत हूँ ना घुघटारो, तो सुन ली था, कौनो बात नाई है। आवे देवा राम दिनवा फनवा आवे दियाओ। या कलुआ, अब लगा दे दिया तो हम फनवा, नाई आई तो आज हम कुल करतूत तोहरन के बताइब आज। आज कुल बेटवे हमार जनी है, तब तोहरन के ऊपर जब लाठी के डंडा कहर गिरी ना, तब समझ में आई। हाँ, तब समझ में आई। अभी मतिया तोहरे इनका भरम होइ गा है, मतिया भरम होइ गा है ना, जौन पावत ही तौन कहत हिउ। नहीं देखो, हिप्पी कटनौ का है, हिप्पी कटनौ देखो, काव पहिरे ही। या तो और जरा सुलगा लायक पहिरे ही, और तुहे कपड़ा नाहीं मिला रहा? घुघटारी तो एक हिसाब से चलो ठीक बा। अनका देखो, अनका कौनो ओर से नाहीं नीक बाटे। जैसे लागत रहा दर्जिया के कपड़वे कम पड़ गए रहा। ई मेर का कपड़ा पहिरे चाहिए तो घुघटारो। ललको भतार काटो हिप्पी कटनो, तुहे यह कपड़ा मिला रहा? भाग जाती कि नाहीं घरा में? भाग जाओ ना, हमार जियरा बहुत सुलगत बा अभी। अब जो हम लाठी उठाई लेब ना, त मार मार के दहिया लाल कई देब। नहीं, भाग जाओ घरा में तीनों जनी, तीन का तीनों जनी भाग जाओ, यक्के जनी नाहीं कहित है। देख के हम बहुत सुलग गए हैं एकदम तोरन का, सुलग गए हैं। भूख प्यास मार कुल मरि गए सुबेरे सुबेरे। नाहीं भागब बूढ़ा, नाहीं भागब। नाहीं भागब हमार? हाँ बूढ़ा, नाहीं भागब। जौन तहार मना कहे तौन तू कइ लियो, लेकिन हाँ, एक बात सुन के, एक बात हमार गौर से सुन लो, कनवा खोल के। फिर ना कही मटकनी ते काहे नहीं पहले बताए। सुन लिया पहले गौर से। का रे का मटकी, का तोर सुन ली, बोल, का सुन ली? इहे बूढ़ा कि तू होइ गई हू बूढ़ बुजुर्ग, बार उज्जर होइ गा है, देह में जांगर रही नाहीं गा है। अबही हमरे हट्ठा कट्ठा नौजवान है, त इहे समझ लियो बूढ़ा, समझ लियो तू कि अगर जब त हमरे तीनों मिली उधर आए गए तहरे ऊपर ना, त तहार का हाल होई त तू ही जान पइबू बूढ़ा। आ त तुहे दुनियावा छोड़ही परी। हाँ बूढ़ा, आज गौवा वाले राम राम सत्य तहार करी दी है। हाँ, जान लियो। वैसा भी का करे खरे दखिनाही, या दुनिया में अब इनका कौन जरूरत है बाय? हाय रे हमारी मैया रे मैया, ई कुल सुने से पहले हमार मौतिया काहे नाहीं होई गए रे दादा, काहे नाहीं होई गए? ई कुल का सुनित है? ई भतरा काटिन हमें कुल का सुनावत हिन रे दादा ई? या बड़की जीजी, अब देर नाहीं होत तहार, ई कुल नौटंकी सुनत ही खड़ी होई के, चलक नाहीं है का मार्केटिया? हाँ, हाँ, चल रे ललकी, चल। ई करे दे नाटक नौटंकी, जेकर ही आई नाटक नौटंकी ते ही।